एह गोलटुआ पी गजबा कर्यो बलूमा, पनिया भरन गयो हूँ गयो अपूना। हे हो फूट गइल रोटी घुसरी गए बलूमा, दिह गोलटुआ पी गजबा कर्यो बलूमा। हमरे बलूमा ऐसा है। अरे पनिया भरन गइले वहू गए बलूमा, टूट गइल रसरी लटकी गए बलूमा, दिह गोलटुआ पी गजब करे बलूमा। अरे हे देखो नेबुआ खाल, जब तोरे झटरही पतवाहन के कहे रहन पूरा डरिया छिनगाई दियो, जौने से अब यह नया नया कल्ला फेंके बरखा आई। अरे कौनो मिलिन का जैसे जियरा लगत है नाई हो, जतना अढ़वा उतने करिए, उससे ज्यादा नाई। अहि रे मोरी मैया, छिनगाए होती कुल, और एक एक बाल्टी पानी रोज डरती, तनी को गोबर खाद घूरे पर से लाग डार देती, तो जौन मेर का कम्मा फेंकत की पूछो ना, नास ले हो जाए गौन। देखी तो सबका पतोह कितना संभारे रहती। ए पतोहिए, पतोहिए रिया, अरे मोटकी, जुल्फहिया घुकटारी, कौनो नाई बोलत ही हो। हाँ अम्मा, का बोलाई हो? दौड़ला है। 50 हाँकर तो घर आए ना तो जाके सुनी हो दोनों जने। अरे नहीं अम्मा, 50 हाँकर ना, एक हाँकर हम सुन ले रहे, लेकिन तू चिल्ला चिल्ला बोलावा करी 72 दाई तो का करा जाए हमरे लोग। कि नहीं जीजी? हाँ, वह तो। कौनो काम है अम्मा? आ जाओ जीजी, मने कमाए रहा था तब बोलावे थी बूढ़ा, तू नहीं जानती। ए हाँ रे। कोहो, जौन बतिया कहो, एक कनवा सुने लू, एक कनवा निकार देलू तोहरे लोग का। मने एका नेबुआ कहे रहनी कि ऐसा ठुहसिया लेला छिनगाए डारे होतिउ और नीचे थाला बढ़िया बना पानी भर देतू, तनी गोबर खाद छितराई देतू, वह मेर का गम्फाई आगे बरखा आवत है। लेकिन एक बतिया नहीं सुनती तोरे। हमार तो बाबू अब जीव इतना जरत है कि आँखी से ना देखा चाहित है तोहरे लोग का। एक काम तोहरे लोग से नाई वल्हात, मरे के बाद कैसे जिम्मेदारी समझबू? हमार तो मन कहा था हम राजपाट दे दी, हमार बिटिया संभारे, तोहरे लोग के मान का नाई है। ए गुड़ियावा, गुड़ियावा रे, गुड़ियावा। हाँ रे अम्मा, का बोलाई? आज से घर का मलकाना तेले, अब्बे तोका हम चाबी दिया था पूरा तिजोरी का। अरे अम्मा, ई तो कुल का करत हूँ? मने तोरे बुढ़ौती आवत है, तुम पतवाहन का मलकिन बनावे चाही, वो एक दिन बियाह गौन होई, आने घरे जाई हैं, वो एक कैसे मलकिन? हाँ, अरे जब जांगर बाल घटा था, वही ताला मारे लू और चाबी भुलाई आए लू कि कोने में की कमन हुआ। अब हमरे लोग का दई, हमरे लोग मलकाना खियाई अब है। काहे हो? मने बिटियावा कहूँ हमरे कोखिया से नाई भाई, जैसे तोहरे लोग के मर्दे भा, वैसे वही कोखिया से हो तो भाई। हम अपने बिटिया के मलकाना दियत हई, जब ओकर बियाह गौन होई जाई, अपने घरे द्वारे चली जाई और मरी मुराई जाब, तो भैया लोग तोहरे लोग लिहो। तोहरे लोग मलकई खेवे लायक नाई, ज्यादा जौन काम कहो, काने सुनत हो, काने निकाले देती हो। रुक जा रे बहिनी, लाई था चाबी। जो हम इनके लोग का कुछ कहत सुनत है दादा, तो हमार सीना पिराए लागत है, समझावत समझावत। ठीक है अम्मा, लाओ चबिया, दे कुल तिजोरिया पूरा धरे रही। सही बात है, बुढ़ौती में समझावत समझावत हाथ तो जाते हो बेटा। ठीक है बहिनी, वही ठाढ़ रहो, लाई था। अरे कहो जीजी, मने निहायत कलजुग ही ना दी हो हमरे लोग का। अरे एको टोक नाई कहा थी कि नाही अम्मा भौजी लोग का मलकिन बनाई दियो। हाँ, इतना जो कह दिया तो का मन के मुँह बाकी हो जाई? वह तो हमहू सोची थे रे, एनहू मलकई पा खुश होई गई। कहती हाँ अम्मा ला। यह देखो माई लोग जुटिया खुसखुसात ही, कुछ चुगली बतुआती हुई है हमरे बिटिया। चुगली बतुआए लाग बतिया हुआ था, तब और का सही बात है, तो बतुआवा नहीं जाई। साल दुई साल में कहूँ ब्याह गौन हेर के उनका कहना ही पावत ही अपने घरे दुआरे जाए, वही मलकई खे, वही मलकई खवावत ही। तोहरे लोग का आखिर मूड़ काहे पिरात है? हले रे बिट्टी ले, धई ले संभाल के। ले जा बहिनी कुल कमरा तिजोरी कुल का चाबी धरे रहो, और खूब बढ़िया से अपने इनके लोग का कंटर वाला कई कई और कसमा राखे, और जाए आर वार कुछ नहीं खर्चा। अरे अम्मा, अब तो हम ही समझाइबे, तोसे बढ़िया मलकई खे, घबरा ना। संभाल के अपने कोठरी में जतनी आई दी है। हाँ, हाँ। जा, यह चाहत रही तोहरे लोग। हाँ, यह चाहत रहा। चले रे लड़की, डोला से। दिया भाई दे जीजी, एक दिन ना पछतानी तो कहो का। आ का जानी का करी है। पहले से कौन पता। माई लोग, बिटिया मलकई दे दिहन, मुँह फूल गए दोनों जनी। एक काम जो कह दी तो का काने सुने काने निकाल देत रही। बुझरो लोग, हमरे बुढ़ापा क फायदा उठावत रही, सोचत रही कि बुढ़िया जब ताकत बल से हारी जाई तो आपन हमरे लोग का मलकई दे दिया। का नहीं जानत ही अभी हमरे आगे ही हमार बिटिया। अरे सोने के थारी में जवना परुआस्यो, हे हंस के जेवा हो बलम कटी जाई रतिया। का हुआ, का प्रकट हो गई? अम्मा हो, हमरे गोड़े के पायल झरा जात है, एका बदलवाई दो, चाहे नवा ले दियो और चाहे एका पालिश वालिश मराए के चिक्कन कराई दियो। हाँ, हे देखो, चाहे पहनत पहनत खिया के पातर हो गए। लियो, हेलो, ओकर कड़िया वो टूटा है कुल। अरे तो अबहीं तो इतना पातर नाई भा है, डोरा सोरा बांध के काम चलाई लेती हूँ। कड़ियावा टूटा है तो का उज्जर डोरा लेके बांध डारो, ही छिप जाए उज्जर हुआ था पायल। अरे तो अम्मा कुल तोरे लोग के जमाना में चलत रहा दादा, सुई डोरा रोजे उठा रहा है। अब तो दादा तीन तीन चार चार महीना हो जाता, सुई डोरा हमरे लोग हाथ से नहीं उठाई था, कामे नहीं लगा था कहूँ। चली हम पायल बांधी डोरा लेके अपने जमाना के सब चलावत ही। पहले वहीं से मेहररुए आए, जौने कुछ टूटे फाटे, माला टूट जाए तो का, सुई धागा गुड़िया कोई का पहिने। बौराव ना, अब गुड़िया सब कही था, अगर ओकरे पास बजट होई, तो अब पूछत बाटी तो देखा जाई। तब अम्मा हम गुड़िया बहिनी का अपना बोलाई दी था, "या बहिनी, गुड़िया बहिनी, गुड़िया बहिनी, हाँ।" का हुआ, का बोलाए भौजी? अरे बहिनी, हम कहे अब्बा गुड़िया बुलाई थे, तो उन हमसे पहिले लप से पहुँच के हुआँ, या बहिनी गुड़िया, गुड़िया बहिनी हो। अपने दर्जी देखो कितना चघड़ ही, और जब वह दिन नेबुआ कह रहन छिन गाय डारो, तब नाई चघड़ई देखाई। हले ले, यह पायल हो, का कहत ही हमार, चाहे बदलवाई दियो, चाहे जोड़वाई दियो, चाहे वका सफवाई दियो। कुछ नहीं अम्मा, सीधे हमार दूसर खरीद दियो। ले रे बहिनी, देख तो। पातर तो होई गया, पहिनत पहिनत बदलवा परी रे अम्मा। वह तो कही था बहिनी, लेकिन सोचन कि अम्मा ना बदलवा बदलवा तो हम ऐसे मारे डर के कह दिहन कि तो सफवाई दिहो, कि तो जोड़वाई दिहो। बहिनी, ओकर कड़ियो टूटत है कुल, देखो चाहे अम्मा कहती सुई डोरा ले ले सी डारो। अरे मने सी एक कहन है कि कहन सुई डोरा लेके डोह ले जहाँ जहाँ टूटा हुआ कपड़ा हुआ का, जौन कह दिया सुई डोरा लेके सी डारो। वह मने। हाँ, वह मने, वह मने कैसे? बहुत अंतर है जौन मेरा कही है। या बहिनी, का कहते जोड़ाइबे? रहे दे अम्मा, बदल के ले आई था ना, बदल के दूसरा आन दिया। बहिनी हो, इतना हल्लुको ना आई बा हमार। तनी अब किसे जो तो लायो तो तनी वजन लायो पहला। अरे मने बदलवाए तो आधा काटी नहीं मैल वैल का ना। घर का मलकिन पुरखिन बिटिया हमार बनल बा, जौन में जौन करे कराई दियो, ओका ना सिखाओ, ओकरे कुल आवत है। ठीक है, जा भौजी, जौन काम धाम है कुल देखो सुनो। और कई दिन से बहारी बहारी वहीं कोने कलंगी गोलियाए देथु। मने कूड़ा करकट नाई को गोलियावत जानियो, दलिद्दर पर निशानी होए, ओका पूरा आज भरी के और ले जा घूरे बहाओ और चाहे माचिस लगा दे जरी जाए। ठीक है बहिनी, लेकिन हमार जोड़वाए दियो पहलवा, हम छुच्छे गोड़े हई। अरे अच्छा घरा छोड़ब तब तो यहीं जोड़वाए दी। झट से कुल करवाई लियो, हम जाई अपन जोड़वा के आई था संझा भरे। लाई जा बहिनी, अदलवा बदलवा दादा, हम तो कुल से छुट्टी पाए जब से दुहा मलकिन बनान। हाँ, नहीं तो इन्हन के पीछे दिन भर हम बोले पर हमार सीना छाती कुल पिराए लागा बहिनी, तनिक सीना में तेल लगा सारी नहीं देत रही कौनो। अब एक जनिक लगाए दी था सारी दिन, काहे घबरात ही। ठीक है, मैं काम जाए परसों धइली अपने। जा बहिनी, जा जतनी आ गई। और सुतारे जतनी आ दी, अरे बहिनी, ना इन्हने कहूँ टार दी है और बाद में कहीं हमार हरवाई दियो। हाँ, हाँ, अम्मा, ठीक है। या चूड़ी मजा न दियई, कंगन मजा न दियई, तोहरिया बगैर साजन, तोहरिया बगैर साजन, तनिको मजा न दियई, चूड़िया, चूड़िया। हे भौजी, हे, हे भौजी। अरे हले हो, अपन पहलवा भतारे खोसा दियो का सूते सूते? बदलवा लान लियो। जाओ नंदियो, का मजाक करती हो? बदलवा ला तू। और का मने कहूँ सऊदी अरब जाए के रहा का? कि नहीं बदलवा के लौट पाई, भलो? हाँ रे बापई, ऐसे तो 100 गुना चौड़ा हम दिए रहे ना, तना पातर। अच्छा मने ई कहती हो इतना पातर, कितना पातर है वो? बनवाई चारज काटिस, मैल के काटिस, पहिन पहिन इतना घिसा के ओकर कचूमड़ मार लिए रहू तू। अब जौन मिल गया पहिनो। नहीं बाबा, तू होशियार बनत रही, 5000 का इनका पायल भय रहा, 3000 धइले, 2000 का दे दिया। को अच्छा नहीं तो कम से कम 5-6 हजार का हमार पायल रहा वही, आधा पैसा मनो धइली और आधा पायल दी। सारा गलती हमरे बूढ़ा का है, जौन अपने जीता न मालिक बनाए दी। ना को हम दिए ना अपन बदलवावे खा, नहीं तो हम ठगाए गए ना। हाँ, अच्छा है अम्मा, ठीक है अम्मा। हाँ, अच्छा काटो। अच्छा अम्मा, नमस्ते। अम्मा हो, देख लो तोहरे समन में हमरे नैहरे से फोन आया रहा, का बोला हमरे भतीजवा का बर्थडे है, अम्मा पठाई देती हूँ आज अम्मा सजवा भरे, बिहान है बर्थडे हुआ। को हो, ई सलिया भरे में तोहरे कबो भाई कबो भतीजा के हरदम बर्थडे हुए परत है। केतना तू अड्डे बर्थडे में जाए पैबू? का अड्डे बर्थडे में जाए लू हरदम? मने केहू अड्डे बर्थडे में जात है हो? मारी सहियर का फैशन गाँव में लावे बहुत आगे रहत है गाँव मनई। गाँव में अड्डे बर्थडे होए ला। अरे अम्मा, गाँव में मनैया मनई ना आई हुआ। हाँ, अम्मा हो, अम्मा पठाई दियो, हाँ। तब के ऐसे परसनिया, छोटके भैया के लड़को के रहा, तब ना गए रहन, मझिल के रहा, तब ना जा पाए रहन। अब की बड़के खाए। और का बोले, दो दो ठो भतीजा, भतीजी का मूड़न भरा, तब ना जा पाए रहन। कहाँ हर घड़ी जा पाई था? बकल तब अभी गेहूं कटनी ना पड़ा था, तब पठाई दियो। अभी सब तैयारी का समय है। कौन सा खेती किसानी काम, अभी खेतियो किसानी काम पर ना है कि ना जाए दियो। देखो भाई, हेतने का एक टुकड़ी केक खाबू कि दुनिया भर दई के अइबू। ये अड्डे बड्डे बाबू हमें तनिको पसंद नहीं है। हैं, वैसे तोहरे नैहरे मनई है, यहाँ अड्डे बड्डे में बलाई लिया था। अड्डे बड्डे अपने परिवार मिलकर मना लिया था। अम्मा पठाई देई, हमरे मायू तनिक भर दिख कर रही, अपने मायू से मिल ली। तोहरे माई का उमर मरी धइली, हमारे दौतरिया हुआ हरदम बेराम होई। अरे अम्मा, पान दाई पेट झरा है, लगार धइली है। हमारा तो परसों यहाँ पान दाई छा दाई पेट झरा रहा, तो हम तो नहीं कहूँ गए लगार झरा है, एक खुराक दवाई खान ठिकाई गए। अरे तो अम्मा, तू लगारे के लग्घन सग्घन पाए हुआ बू, हमरे अम्मा के सीधा लगार बधाई लिया रहा। तार लग्घन सग्घन रहा वही लगारे, जानियो? तब तू खाली पान दाई छा दाई उठू बैठू हो, दवाइया खाओ ठीक हो। हमरे अम्मा दवाइयो खाए नहीं लगा रहा, न छोड़े रहा। अभी तक कुल मने काट पेटवा थमा बकल तो कमजोर होई गई। जा गुड़िया से पूछ लो, अगर कहे तो जाओ। ए बहिनी गुड़िया, गुड़िया बहिनी, हाँ, या नंदिया, तनिक सुन ले बहिनी। हाँ, का बोला ललका भौजी, का बोला है? या बहिनी, हमरे बड़के भावा के लड़कवा के बर्थडे है, अम्मा से कही तो पठाई दियो, कहती ना पठाई पाइबा। अब उन्हन बिचवा हमरे अम्मा के लगरवा धरे रहा, पाँच छह दइया उनका पेटवा खराब रहा, तो उन्हों नहीं देख पाए रहन, दुबराई गई। देखो ललका भौजी, बाऊ, हरदम हरदम नैहरे वैहरे जौन कूदी कूदी जाए लो ना, ये हमको नहीं नीक लागत है। अड्डे बड्डे कतई नहीं कहूँ जाए खाए। और रही बात तोरे अम्मा के पेट खराब भय रहा, तो पेट खराब जब हुए तो अगहर लगार नहीं धरे रहा, तो आदमी दवाई ववाई खात है। ऐसे एनहु अम्मा का पेट अभी परसों झरत रहा, कहीं, "ए बहिनी, लागत है लगहर धइली से," तब बोलन है बहुत। हम कहन, "हले दवाई खाओ, लगाल धर्या है। नाई रे बहिनी, धरे क धरे रहा, सही है। आखिर और काहे पेटवा झरत रहा इतना? सब है वैसा हो, केका समझाई, केका ना समझाई। तू दवाइया से ठिकाने हो अम्मा, समझियो? अरे नाई बहिनी, झरहू गए रहन रे, पता नहीं दवाइया लहा कि झरइबो लहा। अरे अब के समझावे, हैं? अपना मूड़ खपाओ। ललका भौजी हो, तुहें कहूँ ना जाए क है, जानू, ये अड्डे बड्डे बाऊ ना अटेंड करा करो। सलियम 10 बड्डे तोहरे घर में परत है, दसों दाई नचबू मारे लड़कन के, हाँ, तोहरे नैहरे। ना भेजो, एक दिन जब तोहरो बियाह गौन होई, तब जानबू एकर हाल कि नैहरे का मोह माया केतना हुआ था, और अगर ससुरे को मनई ना भेजा तो केतना दर्द हुआ था। जाइत है अपने अम्मा से फोन करके कह देब, अम्मा ना पहुँच पाई। माई नहीं का बड़ डासी ही। निक करे बिटियावा, ऐसा डासा बड़ डासा सब जनी तो ना पठवा कर। तब और का, मन पर का पाही। या बहिनी गुड़िया, आज दसन रोज होई गए, तोहरे मौसी के फोन आए रहा, मने हमरे बहिनिया के पतोहिया के सौरिया नहीं परा है, तो ना हो चली जाए, तो नहन मत दिना। तो चली जाए अम्मा, आजे चली जा। हाँ बहिनी, जो तो आजे पठे दे तू तो और नीक रहा, 2-3 रोज रह लीत। जा अम्मा जा, जो रुपया पैसा काम हो चल दई दी, और फल फ्रूट मर मिठाई राही में ले ली है। अब अम्मा रे ज्यादा खर्चा ना करे, थोड़े बचाई लिए मने पैसवा। हाँ हाँ बहिनी, बचाई लिए। और जल्दी चली आए। आई जा बहिनी, आई जा, कहाँ जाई थन जनवा सा छाए। तो चल अपन तैयारी बनाए ले, निकल आ जाए। आओ अम्मा। हाँ हाँ चलो बहिनी, तू डरियाओ पैसवा, हम आई थन। लाओ, बहुत दिन होई गए उनके लगे फोन नाई लगान। Hello, hello, hello. हाँ हमार छुरछुरी, बोलो, का हाल चाल है? बहुत दिन बाद याद करी, शायद फोन फान नाई बराबर करती हूँ, दिनों में नाई करती हूँ। अरे हम का बताई, टाइम ही नाई मिलत है, शायद अम्मा हमरे हम मलकई दे दी है बाय, तो हरदम भौजइयन का गियर में लिए परत है 10-10 15-15 मिनट पर। अच्छा, तहार अम्मा तो मलकई दे दी है यार, ये तो बहुत खुशी की बात है यार। हाँ, खुशी की बात तो है ही है। और बताओ आपन, तुम तो नाई हमें याद करत रहो कि मिस कॉल उसकॉल मार दिया करो, लगाई दी हमें हर से। अरे तो हम मिस कॉल उसकॉल मारी, कौने टाइम मारी, कौने ना मारी, के होए बगले तो काहे किया करावत हरदम टुर टुर। हाँ, हाँ, हो समझदार हो, सही बात है। अच्छा सुनो ई, आ जाओ ना, आ जाओ, आज बहुत अच्छा मौका है। हमार दोनों भौजी गई खेते कोर, अब अम्मा हमार चली गई अपने बहिनिया उरे, अम्मा के बहिनिया के पतोहिया के सौरी परा बेटवा भा है, और नहान वहान निपटा गई है। बहुत अच्छा मौका है, चलाओ तो घर टहर जाओ ही। अरे यार, मराई डरबू, बॉयफ्रेंड का ऐसे बुलाया जाता कि चलाओ टहर जाओ, मने जान पहचान तोहरे घर का दामाद होई हो ना टहर जाई। ये हमें ना बुलाओ यार, मराई डरबू का सबसे। अरे आज नहीं दामाद बना तो कहियो तो बनबो, बियाहवा करब हम तुही से, जाने कि नहीं, चाहे जौन हो जाए। तू चलाओ बस, आओ खूब बढ़िया स्पेशल चाय तुम्हारे कत्ती बनइबे। अरे कुछ नमकीनियो उमकीनियो रही हो कि नहीं? आओ आओ, मौका मिली तो चाहे मैगी पकौड़ी कुछ उतर देवाओ। ठीक है, तब काटो तू ना, निकलता है हम। ठीक ठीक, लेकिन जल्दी कियो, हम इंतजार करी था। ठीक है ठीक है, तू चाय वाय चढ़ाए रहो, आई था, जोने देर ना लागे। हाँ हाँ। ई का भरे ललकी, काहे उदास है रे? कोनो बात है का? अरे तोरे मर्दू कुछ फोन तो का कहीं नहीं ना? नाही जीजी, ना कुछ कहीं ना। कल ही हमरे नैहरे से फोन आ रहा, और हमरे अम्मा कही कि बनी हो, तोरे भतीजवा का बर्थडे है, चली आउती। ना मझिलके के दाई गए पाए रहन, ना छोटके के दाई गए पाए रहन, और दू दू तीन तीन ठो मूड़न भा जीजी, वहू नाई गए पाए रहन। तो हम सोचन चलो बड़के भैया के लड़कवा का है तो लाओ चली जाई। अम्मा से पूछन तो उन कहती अड्डे बड्डे में नाई कहूँ जाए खाई, कौन बात है? और जीजी हमरे अम्मा के लगार धई लिया रहा, चार पाँच दाई दौड़ दौड़ पेटझरी पकड़े रहा, कमजोर हो गई। तो अम्मा के दुखा दर्दवा बताएं, कहती हमरे तो लगार पकड़े रहा, हम कैसे जीत, हमार मरी लागत। अरे माई के नाई जाए देती, रहे दे, नाई जाए देती तो इतना दुखी ना होस। अरे जीजी जौन हो मरचा ऐसा ही जलेबी इतना सोझ हंसुआ इतना। अरे नंदियो, वो का कहती हैं, अड्डे बड्डे कौन चीज हुआ, कहूँ नहीं जाए खा। ओए, तो जतना यहाँ बढ़ी ही ना, देख लिए, जहिया बियाह कोनो ना कसरिया निकरा तो कहो का, मनहु बुझरो जहाँ नहीं है, नैहरे तरसी जाती तब मजा आवत। हम तो सोची थे एक लड़का देख के कहूँ बियाह कराई दे कि आवे के मौका ना पावे जिंदगी भर। हाँ, वह तो चार ठो देवरानी जेठानी हो जाए तो हरदम घुसकी रही है। नाई जाए दी, संतोष मार ले ललकी, संतोष का फल कहत बहुत मीठ होत है। हमार सराप लागे जीजी, नंदियों का आग लागे, जरी जाए इनके नैहर ना सब। ए जीजी, लेकिन इनके नैहर तो अपने ही लोग के घर रही ना। हाँ, तो मने उनका नैहर अपने ही लोग के ना रही ना, वह तू जात रहो काहे नैहर नास हो जाए। हाय रे हमारा जीजी, का करी, हमार दिमागवा बहुत खराब है, लेकिन सरापब हम फिर से सरापब। हमरे अंदर जितना दुख दर्द हुआ था, हमार वो की हमार नंदियो मलकिन बनी है जौन, हमार सराप लागे वरना ऐसा हमारा दम मिला है, उनका नैहर मानी वही जाए। चल अच्छा, अब सराप दिहे ना, वैसा कथा कियन सही हो जाए। जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। तब और का जीजी, बहुत सही कहा जौन कहा है। आई गयो जानू बानू, चलो बहुत अच्छा मौका है। कहूँ तोहरे भौजी उजी खेतो कोरिया से आई गई तब? अरे जब जात ही 4-6 घंटा गप्पा मारी मारी खेते टिकी रह जात ही, जाने हो? वहाँ से घास लइके आई है, वहीं लहसुन प्याज बौरी है, पियरान पाता कटिया छटिया, बड़ा काम रहत है। इतना आसान ना है, बीते 3 रोज से जात ही खेते कोर, हाली नहीं है। चलो निश्चिंत रहो, आओ जानू झट से। चलो जाने मन, हम पीछे में है। अरे हमारे जाने मन, तू इतना बढ़िया चाय बनावत हुआ है, अरे तबीयत खुश होई गई पी के। और पकौड़िया, अरे पकौड़िया तो एकदम कोनो होटले से कम नहीं। अब तो हम तोहरे हाथे खाए पी लिहन ना, अब हमार मन कहता कब तू जल्दी से हमरे घरे आई जाओ। अरे हमारे जीजी, कौन नात बात हो? इन्हें तो पहली बाजी देखा जाता दादा। अरे चुप रहो, चुप रहो ललकी। अरे देवरनिया सुन, हमें तो लागत है ना कुछ दाल में काला है यार। वही तो हमारे जीजी, बूढ़ऊ नहीं, हमहू तो खेते कुहर गए रहन, मन पाए केहू बदे हुआँ बलाए रही हो नहीं। हाँ, किया जाना, होइ सकत है, तोरे बतिया सही होए। अच्छा सुन, सुन, हर मौका सुन तो पहले दिया। अरे तो हमहू तो एक एक दिन गिनी थे कि कब जल्दी से तोहरे घरे आ जाई। अब ऐसा स्पेशल चाय खूब बढ़िया बढ़िया पियाई तुम्हें गाढ़ा दूधे में। अच्छा ये बताओ, पकौड़ी में नमक वमक कैसे रहा? अरे कही तो है, पकौड़ी में इतना फिट नमक डाले हुई यार, ना तेज है ना बहुत कम है, एकदम मीडियम। अरे मोरे मैया हे जीजी, बवाल फैलन हुआ हो। हाँ दादा, एक राखे ही। अरे मोरे मैया, अरे बाप रे बाप, हे जीजी, अरे ई का हुआ था हो? अरे ना समझ नहीं के सचक के मार बोलू डराई गए। अरे नंदोई हो, नंदोई होए वाला नंदोई। हमहू ललकनी चुपाई मारे मौज ली थे तहू ले। अरे कैसा नंदोई जीजी? दादा न बियाह न गौन में नंदोई कैसे होई गई? अरे फंसी ही अपने नंदियो यही लवंडा। नीक बाय और बूढ़ा मलकिन बना है। आई गई है इतिहास गावे। का तो पहले देख के मजा लेंगे तब इतिहास गई है। वही तो, पहले चुपाई मारे सुनो कुल। अच्छा जीजी, वार मौका लगा दिया, सही बात है। वार मौका रे ललकी। हे जीजी, हम तो कही चलाओ मोबाइलिया में रिकॉर्ड करी, वीडियो बनाई ली। नहीं बूढ़ा विश्वास नहीं करिए जब बतावा जाई। हे दखिनैया, तो अपने मोबाइलिया बना लिया, तोरे में बहुत साफ आवाला वीडियो हुआ। ठीक है, हमारे जीजी बनाई था, चलो वार मौका करो। हे बड़की जीजी, हंसे ना साफ आवत हमरे मोबाइलिया में। तो ललकी दे दिला। अब चुप रहो सब जनी, हम पाई जाई, हमें बनावे दियो। चली जानू, नहीं तो केवाए परत हो। चलो तब, लेकिन तो फोन फान किया करो, हाँ। अरे तो कौनो टाइम बताई दियो, वही टाइम पर करा करी, हमें तो डर लागत है कि बचाहे जब लगाई हो तोहरे को जान जाए। पछिलहरा के 3-4 बजे के लगभग कह दिया करो, काहे से कि वह जुनिया हमरे भौजाइन के बड़े जोर नींदिया दावत है। पछिलहरा के टाइम 3-4 बजे के लगभग सबके नींद दावत है, वैसे समये होत है, कहूँ हमहू ना सूत जाल करी। तब तू इतने प्यार हमसे करत हो कि तोहरे नींद आ जाई? यहाँ हम रतिया रतिया जागित है। वाह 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 रे प्यार वाह, परवान चढ़ा है वाह। अब जीजी तू ही बीचों बोला करती, तोहरो आवत है। जीजी चुपाई मारे रहो, बर्दाश्त करे रहो, जब हम करे है तो तू ना कर पाइबू। अरे तो करे तो है ये है, कहाँ जाए थे नंदोई चबत जाए थे। तो चले दो डार्लिंग। तब चलो, और जाने रहो, वह 3-4 बजे के लगभग करे पछिलहरा के, वह समय हमरे तीनों भौजाइन का नकिया बोले लागत है। और सबेरे सबेरे दिन चढ़े भर सोवा चाहे, नहीं तो हम मिलके ही मिल गया है ना, तब से अब तनी उठे लागी 5 बजे हुआ। घबराओ ना, अब हमरे लोग 3-4 बजे जागब कहो जी। हाँ। तब चली, चुम्मा उम्मा ना मिली? वो कुल फोन में मिली, हाँ। चलो अच्छा, तब ठीक है, वो ठीक है। अरे कहो जीजी, मने बौरान हियो, वह उठे उठे करे ही तोहरे लोग इहो ना कहते हो पिटौआ बंद करो। अब यहीं पकड़ उठबू, फोन फान दोनों जने छोड़ के हमरे लोग का फोड़ फाड़ डरी है। हे हाँ, सही कहती ललकनी, भाग चल रे, दखिनैया नहीं पकड़ उठा जाई, तो कैसे बूढ़ा दिखावा जाई असलियत। हाँ हो जीजी, भाग जाओ, नहीं फोन में छोड़ी है पहले इनके लोग। अरे वाह अम्मा लौटी आए, और बताओ मौसी उसी का हाल चाल अच्छे रहा, मने लड़कवा अच्छे है? हाँ, हाँ, सौरी सांगड़ा दादा सुतारे निमुग गए, लड़कवा लड़कवा कुल अच्छे है, जच्चा बच्चा दोनों सवास्थ हैं। कहाँ गइल गुड़ियावा? अरे अम्मा, अरे अपने गुड़िया बिटिया का हाल ना पूछो। अम्मा, तू नाई रहू दसों अंगुरिया उनका घिउमा रहा, घिउमा। अरे, कुल तोहरे लोग कौन बुझौली बुझावत है, हम समझ नाई पाई थे कुछ। तोहरे लोग का मलिकई मिला नाई, तोहरे लोग हरदम ओका देख के जरी जात ही। मने जब भौजाई के रहते नंदी मालिक होई जाई तो केका नीक लागी? घर दुआर संच के बढ़िया चलावत ही, हिसाबन देखो, महतारी होई तौन कहत ही, "अम्मा पूरा पैसा ना खर्चा करे, कुछ बचाई लिहे रही।" इतनी समझदार बिटिया, जौन कुछ बचावती, खोचावती बा, कुल तोहरे ही लोग के रही। कहूँ बांध के नाई लेके जाई, जहाँ बियाह के जाई, जौन दई जाई तौने भरपाई। आज अरिया बरिया बचवावती बा सबसे, तो काल काम उहे घर ही कहूँ यही कामे आई। अरे नंदोई, अरे नंदोई। कवन नंदोई? 72 नंदोई तो है यह घर में, कोनो नई बात है का? आए रहा हुई, केहू जने गए हुई है टहर घूमी के, तो हमें बतावे वाली कौन बात है? अरे अम्मा, गुड़िया बहिनी के हेर लिहे ही आपन, बियाह करौ तैयारी नहीं, नानी बन जाबू पहिलवा। अब देख लो, मजाक के कोनो ऊ होत है, मने का तोहरे लोग बकती हो। अरे अम्मा, तोहरे नाई परी विश्वास, घर मा बोलाई का चाह पकौड़ी कटत रहा। हाँ दादा। अच्छा बताओ ले, हम नाई जानत रहन दादा कि हम अपने बिटिया के मलिकई दे दिया है, तो तोहरे लोग ओका इतना गन्हवाइबू। रुक जा, ये बात पर दखिनही बोलाई थे। या दखिनही, दखिनही रे, दखिनहिया, या दखिनहिया, या, या, या। अब देख लियो, ओकरे पेट में बात नाई पचत, ओका का करे बोलावत हो? तोहरे लोग झूठो झूठो ओकरा मछरी के नाइन गन्हवावत हो हमरे बिटिया के। तो वहू बोलाई लेत हो एक लगौनी का रे, वहू टारी तो ओकरे बात नाई पचत, वैसे आधा झूठ आधा सही बक्केली। अब्बे, अब्बे देखावत ही वही मोबाइल में रिकॉर्ड है, घबराओ ना। हमरे लोग वीडियो बनाई लिए हैं। हाँ, जब अस्किया लड़ावत ही रही, चाय पकौड़िया पिलावत रही नंदोई का होए वाले, तो हमरे लोग वीडियो बनाए हैं। हाँ, का हुआ जीजी, का बोला हुआ? अरे, इतनी वीडियो देखा तो बूढ़ा का, उनके विश्वास नहीं पड़ता, देखा। या जीजी, रुकी जाओ, हम बेलौजिया महिया धई ले रहन फोनवा, छोटके मोबाइल में वीडियो डाल लिए रहन हमें में से। काहे से को बड़के महिया रहा, को डिलीट उलीट मार के लड़के गेम खेला तो अपने छोटके महिया डाल लिए रहन। और तो की हमरे बेलौजिया में रहा था, मैं से कहूँ कहूँ हेरात ना। हाँ, तो निकाल बेलौजिया में से। ये मिला तो। अरे, ई का हो भौजी लोग, ये अम्मा का देखावत ही? अरे, पहले पानी धानी अम्मा पूछ लियो। तोहर लोग सत्यार ये कुल देखावे लागत हो, लगावत हो यहाँ मार मार के लो अम्मा देखो। आज अम्मा यहाँ ही तो मोहा थी। तहार वाला लंका धान वाला रमैया देखाई थे, जौन रौड़ा हल्का लइका गए रहा सीता। रुकि जा, हेरित है, मिलते नाहीं है। देखाओ माई लोग, देखाओ, हमरे बिटिया क उड़ावत ही, देखाओ। कैसन वीडियो हेरत ही रे अम्मा ये? अरे का कैसन वीडियो? उहे जौन बोलाए का पकौड़िया चैया कटावत रही वनही का। लुका के हमरे तीनों मिली वीडियो बनाइ लिहे रहन। काहे से हमरे लोग का विश्वास रहा कि अम्मा हमरे लोग के ऊपर विश्वास करिहैं नाहीं। यही मारे दादा हमरे लोग प्रूफ कत्ती बनाइ लिहे रहन कि प्रूफवा रहे। रुक जा, रुक जा, हेरित है। नीचे मत तारा चला गया का? अच्छा तो रुको तो, ये खुर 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 खुर, या डिलीट मार दी। वीडियो देखावे चली बड़की। अरे रे हमारी मैया हे, देखो जीजी कुल फाइलिया उड़ाइ दी हमारे, डिलीट मार दी। हाय रे बपई मने हो, देखो दादा, जौन एक ठो रिकॉर्ड धरे रहन हमरे लोग वो मिटाइ दी है। अरे हमारे जीजी ना गति कहा बहुत होशियार है, देख नहीं उनके अगवे भल हेरतो रहा। अम्मा रे, इनके लोग ना झूठो झूठ हम्मा उड़ावे कोशिश करत ही, तोसे का कहि दिया? अब बहिनी चाहे नीक हो चाहे बेकार हो, तो काहे डिलीट मारे लागू तू? आजकल के भौजाई जे बहुत होशियार होई, और कौनो लड़के खींचे होइहैं, हमार दोनों मिला के एडिट कर दिए होइहैं, तुम्हें जोड़ के दिखाई दिए, तू पुराने जमाना में नहीं जन कुल सही होए। और चल पानी वानी पी, इनके लोग के झांसा म ना आए। अरे हमार बहिनी सही कहू तू, इहे कुल तो दादा एन्हन के कला पसारे ही कुल, तुहे मालिक बनाई दिए बाटी, मलिकई लिहे हू, एन्हन जरी जात ही। हाँ तो जब कुल जनते बाटे तब काहे इनके लोग के ऊपर विश्वास करत ही? चल चल हम पानी देई तोका, तीन तीन जनी ठानी पानी नाहीं पूछत ही, वीडियो देखावत ही। हाँ रे बहिनी, रचना रचे रही होइहैं कुल कि आई बुढ़िया ऐसे देखाई देबा, यही नाते तो पहले पनिया नाहीं पूछी कौनो। हाँ तो चल, जमाना बहुत आगे होइगा, एडिट एडिट के लगे सटाई कैसे सब देखा के उड़ाई देता, चल। बहिनी तो कहवाई गयू दादा, नाहीं देखाई देती तो हम तुम्हें बोलबो करित, मरबो करित दादा, कुल कुल करम करित तोहार। वही तो कहित है। अरे ये तो कहो पढ़े नाहीं ही इनके लोग नाहीं और नचाए रहती सबका। ले, ले चोखा से मुंह बनी गया हमरे लोग का। हम नाहीं जानत रहन दादा दारू ननदिया इतनी मन बड़की डिलीट मार दी। सीरियस तीन जनी खड़िए होई के काव करावे। अच्छा लो जीजी, एक ठो परब रहा, वही जीता जात वीडियो देखा, तो वो नंदियो डिलीट कर दी। अब चलो, लटक लटक वीडियो बनावा गया रहा, दुनिया भर मच्छर नोच डारे रहे, वो पुट्टे से डिलीट कर दी 1 मिनट में। भले बुझो हमार मोबाइलिया नाहीं लॉक करी, इतना बच गया ना लॉको कर देती। अगले दिन। अरे बाप उठाई लेता हाली, हमें तो इतना टेंशन होइ गया कल से फोन नाहीं उठावत है। हेलो, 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 हाँ, अरे कहने फोनवा तो उठावत रहो। अरे हमार फुलझड़ी, इतना गुस्सात काहे है? गड़िया पंचर होइ गया, बनवावत रहन, ओही मने एक समय कैसे उठाई लिया, बन गया पंचर, इतने चलान, बोलो हाँ का हो? अच्छा गड़िया पंचर है तो तुम हमार फोन उठाए बहुत मुश्किल देखात रहा नहीं, उठा बोलते बतुआते कौन सा चिन्हार रहे? अरे नहीं, हम जानी थे कि रोमांटिक बात हमेशा हुअल करे, तो सामने कैसे ठिकात? सुनो, रोमांटिक ना रोमांटिक, हमरे घर वाले सब जानी हैं, जाने हो कि हमार कहूँ कहूँ चक्कर चला था। वही दिन जब चाय पकौड़ी तुम बोलाए रहन तो हमरे भौजी लोग लुकाई के पेड़ के लग से उमड़ का पेड़वा जौन है पिछुआरवा खिड़की के लगा रहा नहीं छपरो के लंगिया, वही पेड़ के पीछे लुका के हमार वीडियो बनाई लिए रही, अम्मा के देखावे जात रही तो कहो हम पहुँच गए ना, छोड़ के डिलीट मार दिया। और जनते हो हमार अम्मा गंवार अनपढ़ मेहरारू ही, उन्हें उल्लू बनाए दिया हम। तो कैसे तो अम्मा के पलझाए पाए, लेकिन अब भौजी वौजी दिमाग में बस गया तो फोन वोन करे हो ना। यार तो हम फोन नहीं करब तो हमार कैसे निभाई? अब निभाओ ना, जाने हो कहाँ हो? अरे तू बोलो डार्लिंग, हम आए के नहरी बैठा है पुल पर। सुनो, अब बोले बोलावे का है, फोन फान तोहरे लगे हम करबे नहीं करब, और तोहार आई तो हम उठैबे नहीं करब। अरे यार, अब तो तू हमार नरक कह दो, हम एक दिन तुझसे बात ना करी तो हमें चैन नहीं रहत। तो वही कुल के तो दिमाग लगाए ना। अब ऐसन करो ना, तू हमसे बात करे पैबो ना हम तुझसे बात करे पाए, तू करहु कोशिश करबो तो हम फोन नहीं उठाई। तो आओ चलो चली, अब भाग चला जाए। अरे ई तू का कहा छू? काहे? तू हमसे सच्चा प्यार करे हो तो तुहैं ये कुल कहे चाही कि तू का कहा, तुहैं तो और खुश होए चाही कि देखो, अब जानत हो पकड़े पकड़ाओ कब डर है, बातचीत कर ही नहीं पाई, हम घर में छटपटा छटपटाए रही। अरे यार, एक चीज तो तुझसे हम कहे भुलाए गए, जानत हो बिहाने परवे में हमरे एक ठो बार देखुआई बे रही, हमरे रिश्ता का तैयार और माई बाप से हम ऊपर होयू नहीं पाई, जहाँ करिए वहीं हम करहु पर हम बतायू नहीं पाई। तो हम तो यह सोची था कि सही कहा थू तू जौन कहा थू, हमार तहार निकरबो अब ठीक है। हाँ हो, ये तो तू बहुत बुरा खबर सुनाओ, कहूँ तार माई दादा तय कह दी है तब हमरे लोग का का होई? ठीक है तो तू तैयारी बनाए लो, कहाँ मिलब? जहाँ जिंदगी भर मिलत चला है बसवरिया में, और कहाँ? यार लेकिन हमरे पास रुपया पैसा के इंतजाम नहीं हो पा है, ऐसा चल के कैसे का होई? तू अगर कुल के टेंशन ना ले, मलकिनिया का कर बनावल रहन, काट कपट धरा करत रहन, हमरे पास बहुत रुपया है। तब चलो तब यार ठीक है। अच्छा सुनो, टाइम से निकल जाओ और राही में जब निकलो तो फोनवा कह दियो, हम आई जा। हाँ हाँ ठीक है, काटी था। हाँ काटो जान। चलो बाबू, डर तो बहुत लागत है कहूँ पकड़ी ना उठी, काहे से भौजइये चौकन्नी होई गई ना अब। चला, मालकिन बने यह फायदा रहा, बटोरे रहन कुल, लाई चली। अरे जानू, अगोरत अगोरत आँख कट गया, हम तो जानी पकड़ वकड़ गयू। अब आओ देखो ना ताओ, और यह बात करे समय नहीं है। हलो झोरा, चलो दन से, हलो चलो, लइके से चिरपट्टे चलो, वहाँ हमरे गाँव में नाच होता, सजावट वजावट भा है, ऐसे चलो इस झाली में से। चलो तब, ई तोहरे गाँव के राह हो, तू ही अगवा चलती। चलो अच्छा ठीक, हम ही अगवा हो जाई थे। अरे बाप रे बाप, ये कैसे हमार बक्सवा पिटरिया खुला है? अरे दादा रे दादा, यहू वाला नहीं खोले ही, अपना वाला जौन बिटिया धरत उठावती रही, कदो पतोहिया तहिए लूट पाट तो नहीं लेही। ए गुड़ियावा, गुड़ियावा, गुड़ियावो, ए गुड़ियावो, कहाँ है रे गुड़ियावा? या दुल्हनिया, दुल्हनिया, पतोहिया रे। का भई अम्मा, का गुहार लगाए रहे हो? अरे बिटिया, बकसवा खोल के लूटा है, हमरो कपड़ा लत्ता कुल छाठू निकारा है, हमरो कुल गहना गुरिया लूट उठा है। और घोड़ा बेच बेच माई लोग तोहरे लोग दिन भर सूतू, रात भर छत पर पक्का पहिया चढ़ के नाच देखू, कौनो लूट पाट लई गए। न जानी कहाँ गुड़िया बाबा कहूँ, हमरा लागत बाहर भीतर चली गए बा, बोलाई तब से सुनती ना, ई दादा ई रे हमार लूट उठा कुल। अब हम का करी रे बपई, अइसन पतोहिए कुल हई ना, घोड़ा बेचे बेचे नाच देखत नहीं रे दादा, यो नहीं अरे सोची कि लाओ निचवा जाए जाए देखा करी। कहो अम्मा, निचवा नंदियो सूतती रही है कोठरिया मा। ये जने खड़ी हो जुतवा चप्पलवा पहिने बिछौना। अरे दादा, का करी, हमरे कुछ सूझत नाई है, वही पर हम चप्पलवा पहिने खड़ी होइ गए। हाँ हो अम्मा, नंदियो वही सूतती रही। भले हमरे लोग पक्कवा पहिया छता पहिया चढ़ी के नचिया देखत रहन बैठी बैठ, बकिल तो दुइ तीन दाईं दखिनहिया आइस उतर उतर अंगना मा पेशाब साहब के मारा। तो उ कहिस कि नंदियो कमरा में लाइट जलत है, यही में सूती रही। और जब वो यहाँ कोठरी में नाई ही, तो हमें लागत है कुछ दाल में काला है, कहाँ से घर में कहूँ है ही नाई, और छतों पर नाई नाच देखी है रात भर हमरे लोग के साथे। जब हमरे लोग नाच देखा जाए लागन, कहे ना, "चलो चली बहिनी, चलो तुहूँ देखो नचिया।" कहे, "नाई भौजी, हम सूतब, हमरे नाच वाच नाई नीक लागत।" अरे माई लोग, बिटिया बाहरे भीतर गए होई, पहले वहाँ का ना उड़ाओ। जब से मलकिन उ बनी बा, तब से ओका उड़ौते ही तोहरे लोग। का करो, अपन कमी छिपाओ नाते वही लगाई देती हूँ। चोरी होई तोहरे लोग के नाते हमार। गाँव गढ़ी में नाच रहा था, वीडियो रहा था, तो मनई सतर्क रहता है। कहा था, "लाओ घरा दुआरवा देखा करी।" नाच वाच वीडियो वीडियो कांड में घर लूट उठा था। हम का करी दादा रे, जन्म भर का कंजूसिया हमारे, एक दिन निकल के कुल बचा बचा दे रे बपई। अरे अम्मा, रो गाओ ना, हाँ, हेरो पहले बिटिया अपन। तब और का अम्मा, जाओ सिवाने पर तू और कुल कोठरी सोठरी हमरे लोग छान मारी दुआरा मोहारा। हई ना आई वो घर, बकिल तो अपने सकिया भर फिर से हेर दी था। अरे दादा रे, लाओ खेतवा करिया जाई देगी रे बपई। अरे अम्मा, कहो जल्द आए हो, लगाई तो है, ना उठाओ थी तो हम का करी? या बड़के पतोहिया, तनिक भटता अपने फोन से लगौते, ओकरे नाई पकड़ा था नटकौरवा। देख तनी पता करू कौने वर डोली के बहुत हेरन। अरे अम्मा, कहूँ हमरे फोन में दूसर नटकौर होई जाई, वही बतवाई दियो। हाँ अम्मा, पकड़ जल्दी आनी, नटकौर में खड़ी है यहाँ बाहरे, कहूँ कोठरी में तो घुसरी ना आई, तनिक सबुर करो, घंटिया तो जाता है, उठावत नहीं। हेलो, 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 केना की उठाई है? हेलो, हाँ ललका भौजी। अरे बहिनी गुड़िया, और कहो नंदिया हाल चाल? या तू माई नहीं का हाल चाल पूछत हो कि कहो कि कहाँ गयू? का हाल चाल पूछे लागू तू? ई पूछो कहाँ आयु? अरे तो का करी? केन वही तरह के भागी गए हो तो नंदई है तो हाल चाल ना पूछी जब ससुरे पहुंच गई। अरे दादा रे, शुभ शुभ बोलो, शुभ शुभ बोलो दादा, कुल ना कहो। हेलो, हेलो, हाँ नंदिया, काट दियो का बहिनी? नाही भौजी, काटे नाही, सबका बोलिया सुनात है, सुनी था, अम्मा ठानी ना, कह दो अम्मा से कि अब हम चली आन जहाँ हमें आवे के रहा, अब हमें हेरा वरा ना। अरे कहाँ तू चली गयू? हे भौजी, अम्मा फोन वन ना दियो, हाँ बताए दो उनसे कि वही जौने लड़कों से मिलत रहन, उन्हीं से हम ब्याह कर लियन, जयमाला डाल दिन, वो हमरे हमन के, हम चली आई नेपाल में। हे अम्मा देखियो, सक्का सही गा है, नेपाल में पहुंच गई जयमाला डाल के। अरे या तू माई सीमा हैदर होई गयू, पैदा हुआ त कटैया दाब देवत मर जाती हूँ, नकिया पुछिया कटा ली रे दादा। चलो अब अम्मा रो गाओ ना, जब कहे रहन तो विश्वास नहीं पड़ा रहा तो। अरे हमारा पता ही है, हरदम पतोह नाई गलत होती, तनिक भर विश्वास कइ लेवे त नकिया पुछिया बच जात रे बापाई। हम भौजी काटी थम पवारा नाई सुनब अम्मा, रखो। लियो दादा बड़ी कटकरी जी, कहा थी हम अम्मा पवारा नाई सुनब, रखो। अम्मा बतिया सुनात हम तक ना काट दी। अरे हम पछिताई तो माई मलकिन बना। यह हुआ सही बात है, सयान बयान बिटिया दादा उतना मलकई ना दिए, उतना ही दिए जतना चले। ऐसा रुपया पैसा धरती रही, मन बढ़त जात रहा। अब आँखी खुला तो चलो अब घर में, अब पछिताने हुआ तका जब चिड़िया चुगे गई खियत।